रील बनी मंदिर के गेट पा पिया, हाँ, हाँ, वीडियो बना के डालब नेट पा पिया, बुलेट पा पिया, ओ बुलेट पा पिया, हमके घुमाई दा बुलेट पे पिया, बुलेट पे पिया, बुलेट पे पिया। ए चला घुमा दा बुलेट पे पिया, बुलेट पे पिया, बुलेट पे पिया। अरे मोटकी, और केतरा घूमबी? अरे झिनकुआ के बापा, अबहीं कहाँ घूमे? अबहीं तो सिर्फ बजरिए घूमे झिनकुआ के बापा। दुर्गा पूजा आवे वाला बाटे, माता रानी आवे वाली हई दुई चार रोज में, तब आवा जाए दोनों जने बुलेट पर बैठ के बढ़िया घूमे हैं। रामलीला देखा जाए, माता जी का आरती देखा जाए हैं, दुर्गा मैया का जलसा देखा जाए, तब घूमा जाए बढ़िया बुलेट पर बैठ के दोनों जने, कि नहीं झिनकुआ के बापा? अरे मोटकी, घूमा जाए, मुला माई माने तब है तब, हाँ, माई माने तब है तब। आई ना ताई, कैसे ना मानी है, हैं, नहीं के। बात जान लिया झिनकुआ के बापा, जब तू हमका लइके ना अइबा बुलेटवा बैठाई के घुमावे ना, त हम खुदे लइके चली आउब बुलेटवा, हाँ, जाने कि नहीं? हमरे आवत है चलावे। ए मोटकी, चुपाई मारे बैठी रहो भाई, हाँ, दिमाग ना चाट। देखत ही है बाजारी में हम चार मनई सुनत हई है त का कहत हई है। अच्छा चला हो झिनकुआ के बापा, कुछ ना बोला बाप, चला। अरे लालई ब्लाउज पै ललई साड़िया, हाँ, हाँ। लालई ब्लाउज पै ललई साड़िया, हमर पियवा चलावे डीजल गाड़िया, हमर पियवा चलावे डीजल गाड़िया, हमर सैया चलावे डीजल गाड़िया। अरे मोटकी, का करे हमरे कान्हवा पर हथवा धरे है एतई? जा हो झिनकुआ के बापा, तुहैं इहो ना मालूम बा? अरे जब दुई परानी गाड़ी बैठ के जात है मोटरसाइकिल पे, तब ऐसे कांधे पर हाथ धरे रहत ही मेहररुए हैं। अरे मोटका, एतरा मोट हाथ धई देहे या हमरे कान्हे पर, जानी पड़ता बा कि कौनो पहाड़ धई उठा बा, पहाड़। कहूँ हमार पखुरवा ना खसकी जाए। झिनकू बापा, तहारी है आदत हमें नीक नाई लागत, हाँ, जाने कि नाई? जैसे जानी पड़ता बाटे हम मनई ना होई हो बहिनी, कौनो हाथी वाथी होई है, जौन इनके कंधा पे हथवा धरे है, तनका पखुरवा खसक जाती बा। अरे झिनकुआ का माई, गुस्सा ना तै, गुस्सा ना, हम तो मजाक करे हैं। अच्छा धरे रहो, तो धरे रहो, हथवा धरे रहो हमरे पखुरवा बस। अरे लालई ब्लाउज पै ललई साड़िया, हमर पियवा चलावै डीजल गाड़िया, हमर पियवा चलावै डीजल गाड़िया। मोटकी, पहुँच गए, अब उतर, गौनइये ना गावा कर, उतर अब गड़िया पर से। अरे आज तो मजा आइगा हो झिनकुआ का बापा, बुलेटवा बैठ के घूमई में। अच्छा ये मोटकी, तो दिया खाबुआ बना हुआ तो लाओ परस के दे, बड़ी जोर भूख लागी बाटे। हाली लइके आओ परस के खाना। अच्छा लावत ही झिनकुआ बापा, हथवा गोड़वा धोए के आवा, तू बैठा, हम लावत ही खाबवा। कि दखिनहिया तो बनाए नहीं होई है। खबवा बनि गवा रे दुलहिनिया, तैयार बा खबवा? अम्मा खबवा तैयार बा, परस दी अम्मा, खाबू? आहो अम्मा, अबहीं गरमई बा, खाई लियो, यही लागे गरमई गरम। अरे नाही रे दुलहिनिया, अबहीं खाबा ना, अबहीं भूख ही नाई ना, अबहीं चहिया वहिया पिए रहा एक लोटा। हाँ हो बहिनी, एक लोटा चाह पिए रहा, एक कटोरा नमकीन खाए रहा, एक कटोरा दाना रहा बहिनी, भुजाई के लाए रही महरिनिया खिया से कलिहा मोटकी, दाना चबाई लिहा एक कटोरा, त अबहीं भुखिया बाई नाई। बना बहिनी बना, अबे खाबे करबै। अरे बनि गा बाय हो अम्मा, अब का बनावे के बाय? ठीक बा रे ललकी बहिनी, मुला अबहीं खाबा ना, अबहीं भुखिया बाई नाई हमरे। अच्छा चला, कौनो बाती नाई ना हो बूढ़ा, जब भूख लागे तबे मांग लिहू, हाँ, दे दिया जाए खाई लिहू। ना हुआ हमारे सब विदेश त चली नाई जाती है। चया ललकी दखिनहिया, तनले दोनों मिला बनावता खनवा के लाई। कहाँ बा मोटकी? मोटकी कहाँ बे आए? रे अम्मा, बड़की जीजी तो गए हैं बाजार। बाजारी गई बाय मोटकी? हाँ अम्मा, हाँ, बड़की जीजी बाजारी गई हैं, बाजारी बड़कऊ के साथे बुलेट पर बैठ के। अरे मोरी मैया, ई मोटकी पगलाई त नाई गई बाटे। हुआ तभी ना उठे, सोई के उठते बाजार चली गई घूमे। रे ई मोटकी जवन बौरानी बा, बौरानी बा, वही के साथे साथे हमरे बेटौना बनवरियो का मारे बा, पगलवाई देहे बा मोटकी। आवा हो बहिनी, सुबह उठते बाजार घूमती हैं मोटकाओ, हमारे बनवरेऊ उछिन्नी गाड़ू। अरे कौनो टहल बूती नाई ना, काम धंधा नाई ना, इनके सब का करई का। ए अम्मा, काहे इतना गुस्साती है हो अम्मा? बड़की जिज्जी कौनो जरूरी काम से गए हुई हैं, हैं? त का करे जाती भिनसरहिन भिनसरहिन बाजारी? या हम कही त कवन जरूरी काम परि गवा मोटकाऊ का, जवन सुबह उठते बजरिए के भागि लिही? ए हे अम्मा, बड़की जीजी गए हैं दुर्गा पूजा वाला सामान लावे जानिउ अम्मा, अगरबत्ती, कपूर, बाती, अहो उ दकाव का कहथिन, हाँ, तिल्ली वाला तियाल, ये पूजा पाठ के सामान वामान लावे गए हैं जानिउ अम्मा। आज ना त बिहान आइन जइहें माता रानी जी, त फिर बिहान जइहें त बिहान मुरतिया उरतिया त लावे जाए के बा बड़की जीजी का, त कहाँ जाए पइहें अम्मा? ओकरे बाद भीड़ होइ जाए। यही के तहाँ बड़की जीजी आज गए हैं भिनौखै उठ के, मंजन दतून करी के, नहाए धोई के तुरंत चली गई बड़कऊ का लाई के पूजा के सामान आने। कुछ नाई, बस ई बनवरिया जवन बा बौराई गा बाटे मेहरी के पाछे, बनवरिया बौराई गवा बाटे, नानी का घुमावत है बजारी। बनवरिया का दादा से कहत रहे हैं कि बुलेट उलट ना खरीदा हैया काटे की ताईं, मुला नाई माने। बम्बई से रुपया भेज देहे झर्रा से कि हमरे बनवरिया खरीद लिहे बुलेट, अपने नानी का बैठाई के लाई के घुमावे बजारी बजारी। मटकाओ, मटकाओ अंगुरी पे नचावत ही है बनवरिया का, बनवरिया वैसे बा उछिन्नी गाड़ा, मेहरी कहे पे यहर वहर कूदत है, दौड़त है। गाँव भरे में और कौनो ऐसा मरद नाय है, जवन की अपने मेहरारू का मोटरसाइकिल बैठाई के घुमावे बजारी बजारी। ये बनवरिया जवन है, एकदम बौराए गए हैं, बौराए मेहरी के पीछे। जा हो अम्मा, तुहू अन्ना सही का बोलत हू अम्मा। जब कहत ही हम वो दखिनाही की बड़की जीजी पूजा के सामान आने गए हैं, तब अम्मा तू नाय मनती हू। अरे, ई सब बहाना हुए मोटकी का। अबहीं तोहरे सब काव जाना, मोटकी तोहरे सबका ऐसा उल्लू बनाए देना कि तोहरे सब जानी न पाउबू। मोटकी बहुत चालबाजी बाय, वका हम जानी थी नीक से हम। अरे, कौनो टहल करावत है तोहरे सब का, कौनो टहल करावत है? कहियो रोटी बनाए बा, कहियो मसाला पीसे बा, कहियो सब्जी काटे बा, कहियो बर्तन माजे बा, कहियो झाड़ू पोछा लगाए बा, बतावा। कुली तुहू या दखिनाही तो मिलके करत हियो। अरे मोटकी का बा, मोटकी बढ़िया गरमाई गरम बना बनावा पावत है, एक थरिया ढकियल लिया था, फिर जाए के घूमत है चारी ओर। अरे अम्मा, बड़की जीजी नाय करौती घर में टहलिया, मुला बहरवा बहरवा त संभारे हैं अम्मा। खेतवा बारी एक टहलिया त देखा थी बड़की जीजी। और का हो अम्मा, बड़की जीजी खेतवा बारी एक टहलिया नाय देखा थी। हमरे सब बहरवा नाय करी थी, अपन घर ही में कई ली थी घरे का टहलिया। अब बड़की जीजी बहरवा के टहलिया करा थी अम्मा। बैठी थोड़ा रहा थी मनहू। ए, का जनी कैसे तोहरे दुई जनी रहती है, का जनी कैसे तोहरे दुई जनी मिल के रहती है तीनों जनी। अरे आने घर के होती देवराना जेठाना तब अब तक तीन तीन चूल्हा होई गवा होत, मोटक के सहूरे पाए। त ये सब की तोहरे दुई जनी का जनी के सियाहा, जवन की सही के रहत ही, अपन करत ही मिल के, आ मोटकी बढ़िया मजा उड़ावत है, हाँ। अरे नाही हो अम्मा, ऐसा बात ही नाई ना अम्मा, तू समझतू काहे ना? बड़की जीजी सही हई, जानी अम्मा। ए, उ तो हम जानी थी मोटकी केतना सही बाय। और ललकी दखिनाही एक बात ही जान लिया दुनो मिला। आज जो मोटकी आए अब्बे घूम टहरी के, खाना जो मांगिस, खाना दिहु ना, हाँ, एक हम बताई दी थी। मोटका कह दिहु, जाए के बनावे और बनाई के खाए। हाँ हो बहिनी, दुई मिला मरी मरी बेचारिन करे, आ ये मोटका जाई जाई फरदंगा मारे। तब के यहाँ में बना बनावा पावे, एक थरिया ढकियल लिए, फिर जाई जाई घरे घरे घर दुआरिया दिए। खाना दिहु ना मोटकी का जक्का जनी, हाँ, खाना दिहु ना, कह दिहु आपन बनावे, आपन खाए। ए जा हो अम्मा, कैसे मनई हुआ तू अम्मा? सभे सोचा थी कि हमारे घर बना रहे, हमारे घरे के सभे मनई, सभे परानी जवन है, सब मिलके रहे, साथे साथे रहे। आ तू अम्मा, तू खुद ही कहती है कि हमारे घरे में अलगा बिलगी होई जाए। तू खुद ही अम्मा अलगा बिलगी करवाई है यहाँ अपने घरे में, देवरानो जेठानो का अलग अलग बटैया है अम्मा। हाँ, हम मोटकी का अलगे करवाओ, बिना अलगे करवाए मानब ना। ई मोटकी हमरे आँखी पे करकत है, आँखी पे, हाँ। कौनो टहली बूत तो करत ना गदहिया, बस खाई ले, बस बैठी रहे। तब है तो मोटा चली जाती बा भैंसिया से। का हो अम्मा, तू काव काव कही डारत यहाँ बड़की जीजी का? जाओ अम्मा जाओ, बहिरे बैठा आराम से खटिया पे, जानी अम्मा। हाँ, बड़की जीजी से हमहू दखिनाही झगड़ा वगैरह ना करा जाए, हैं। हमरे सब एक साथे मिलजुल के रहा जाए अम्मा। जाओ, तार दिमाग जवन बा तवन उल्टी गा बा, जानी अम्मा। तब तो उल्टी पुल्टी बात करत यहाँ, उल्टी सीधी। बहुत ढेर ज्ञान देती है तोहरे दुई जनी हमका। जानो हम तहार सास ना, तोहरे दुई जनी हमार सास हुआ। अरे नहीं हो अम्मा, ऐसा बात ही नहीं ना अम्मा। चाहे जवन बात ही हुए, चाहे जवन बात ही हुए, हम जाबे ना करब हियाँ से, यही भीतर में बैठब। देखी थी मोटका अब्बा यहीं परसावा एक थरिया, तब बताई तो वही लागे मोटका का। अरे देखती है रे दखिनाही, बुढ़िया पगलाए गई बा आपन। हाँ हो ललका जीजी, देखती है बुढ़िया कैसे कहती बा कि मने अपने सब बड़की जीजी से झगड़ा कइ लियावा जाए हो ललका जीजी। हाँ रे दखिनाही, बुढ़िया उहे चाहती बा कि अपने सब बड़की जीजी से झगड़ा कइ लियावा जाए, बोल चाल न रखा जाए, मुला अपने सब बड़की जीजी के साथे रहा जाए। हाँ हो ललका जीजी, और का? अरे यार ललका बहिनी, दखिनहा बहिनी, खबवा बनी गवा हो, तैयार बा खबवा? हाँ बड़की जीजी, हाँ खबवा तैयार बा जीजी। लाओ बहिनी, लाओ खबवा, बहुत जोर भूख लागी बा। आ दे दे बहिनी, ले जाई पहले दे दी झनको बप्पा का खाए, वनहु बहुत जोर भूखान है। फिर हमरा पास दे बहिनी एक थरिया में, हमहू खाई ली। लिया हो बड़की जीजी, लिया। अरे मोरी बहिनी, बड़ा बढ़िया महकत बा खबवा। अरे यार ललका बहिनी, दखिनहा बहिनी, जानो बड़ा बढ़िया खाना बना बा हो बहिनी, बहुत बढ़िया महकत बा। अच्छा तो जाई हो बहिनी, दई दी झिनको के बप्पा का खाए। आ जीजी, हाँ, जाओ, जाओ, जीजी, फिर आवा तो अपने सब जनी खावा जाए बैठ के साथे साथे। आह, दखिनहा बहिनी। अरे छोटकी देवरनिया तो हई सोना चांदी, अरे दुइनो देवरनिया तो हई सोना चांदी, बूढ़ा मोरी चालू रे हई धई। बड़ी चलो रे, हाय दैया दैया। अरे या मोटकऊ, ए तनी एहरिया लखा तउ, कहाँ खसकी यहाँ कल्ले कल्ले, एक थरिया पर सुआई के। मोटकऊ नहीं के, काम कई ना काज कई, दुश्मन अनाज कई। घुमंडा मार के आया है मोटकऊ, तउके परसुआई रही एक थरिया गरमई गरम। ए मोटकऊ, तहार कौनो टहलिया करे का मन कहत है कि बस सिर्फ खाइन का मन कहत है? अरे बूढ़ा नहीं के, जब खाए रहा पेटवा भरा रहे तब तो टहलिया करबै कि बिना खाए पिए टहलिया हुअत है? हाँ, हाँ, मोटकऊ, सिर्फ तुहका खाइन वाली चीजिया देखात है, टहली नाई देखात है। अब एक थरिया लद लियाबू, तउके जाए के परी जाबू खटिया पे, फिर उठबू संझैया, फिर जाबू घर घुमनी मेहररुए की नाई, दुई चार घर टहरी घूम के अउबू, फिर थरिया उठाई लियाबू, हाँ, बना बनावा एक थरिया फिर से लद लियाबू, फिर परी जाबू खटिया पे। और काव करे के बा मोटकऊ तुहका? ए लखा बूढ़ा, ढेर ना बोली जानी कि नाई। मने यस मेर कहत यह जैसे जानी परत बा हम कौनो टहलिए ना करित। मने हम चुपाई मारे है तो तहार जवन मन कहे तवन कहा। कहो बूढ़ा, मान लिया घरे टहलिया नाय करी त नाय करी, अरे हमार दू दू देवरानी हई, कुल टहलिया कई लिया थी, हमें कौनो टहलिए नाय करे परत घरा के त नाय करी थी। आ बहरवा वाला टहलिया संभाले नाही कहो बूढ़ा, हैं? तू करा थी बहरवा टहलिया, खेतवा बड़ी टहलिया तू करा थी बूढ़ा, तू तो खटच्चा बैठी रहा थी वही दुआरी ठेंगनी लेहे। बस यही घरे के बात वही घरे, वही घरे के बात यही घरे। ये बुढ़ियन का सिखाउबू, जैसे अपना है वैसे और बुढ़ियन का सिखाउबू कि अपने पतोहियन के साथे ऐसे करी वैसे करी। और कवन टहरी बा बूढ़ा तू है, ऊपर से चले है हमका ढांसे। ए मोटका, तहार जबनिया बहुत चलैला, पकड़ के हथवा से ना खींच लिया वो है जिभिया। मोटका, ढेर बोलबू तौ। अरे मोटकी, तैसे खाब मांगे हैं, क्या खबवा लइके आओ? कब से मोही बहिरे हाथ गोड़ धोए बैठा है खटिया पे। अब का करती है मोटकी तई? अबहिले खाना नाई लाई। आवत रहा खनवा परसी के, देखत ना है हथवा में लइके खड़ी है। मुला तहारे नहीं माई जवनी है, माई। नहीं ना ले जाए देती है। कहती है खाना ना मिले तोहरे सबका, अलगे बनावा तो खा। अरे माई, ई का सुनत हई हम? अरे कुछो नाय बनवारी बेटवा, कुछो नाय। आ कुछो नाय बूढ़ा, का कुछो नाय बनाई बोलती हुआ बही के जवन चरर चरर करती रही हूँ। का भवा अब काहे चुपाई मारी ली हूँ? जनतिया नाय झिनकुआ का बापा, जनतिया नाय। ये बूढ़ा सिखावत यही लड़की दखिनाही का कि खाना ना दिहु मोटकऊ का, अलगे बिलगा कइ लिया, अलगे होई जा, जा, अलगे अलगे चूल्हा बारा। ये कुल सिखावत ही रही ही। यार माई, पगलाए गे है तै का? मनई सोचत है कि हमरे घर के सबही परानी साथे रहइँ, सब एक साथे मिलजुल के रहइँ। माई तै घरही मा फुटमस करवावती है, हैं? घरही मा अलगा बिलगी करवावत है, घरही मा झगड़ा करवावत है माई। माई तै मंथरा होई गे है का? ए नाही रे बनवारी बेटवा, माफ कइ दे, गलती होई गे। अरे हे मोटकी पतोहिया, गलती होई गे बहिनी, माफ कइ दे हमका। अब ऐसा काम कभो ना करब रे मोटकी पतोहिया, सब जनी मिलजुल के रहा जाए। हाँ, अब कभो ऐसा बाती ना करब हम। माफ कइ दे मोटकी, हमका माफ कइ दे।